शनि एकदम मर्रात बा। भूत प्रेत का साया बा। कहाँ बा, कहाँ बा, कहाँ बा? अरे, छू। हाँ, छू। ए मुंडा, जा सर पानी ले आओ रे। ए भैया, होश बोले। मुंडा, ससुर जा पानी ले आओ, मारा बे। चुप। माई तो बाटे ना, माई बाटे ना, बाबू मारा, तोका बहुत ही गिरा गिरा। हाँ, एक हाथे का ससुर मारा, तीन ढुनमुनी खाबा। हम आज हाँ, ससुर टिटोरी गाड़ ऐसा हूँ करता है। नहीं, तू जा रहा है, तू जा रहा, हाँ? का तो यार, हम पिक्चर देखे थे, देखे थे यार, भैया, तू पनिया ले जा, बहुत तेज पियास लाग बे यार। जा, पी ले उठ के। कैसे रोबात हबे तो यार? अब हमारे देखो, मार दे सारे मुंडा सोंडा तार बाप जल्दी। का भवा रे? का भवा रे? ए, का समझाए ला, मार दे, कम बता। समझाए इनका का तई। का भवा रे? पानी मंगाए बस हमसे ससुर ने कि हमका मारे लागे ना। ये पानी पिया ना। ये बात है हम। सारे झगड़ा करते बाटा घरे में। इनका समझा। ए, छोड़ सारे। मार दे। देख लो बाबू, देख लो। छोड़, छोड़, छोड़। अरे मर जा सारे कट के। दूर रे मर जा। ये नहीं था मैं मार डावा। मार डावा सारे हमका। हाँ? सारे ने अगर पानी से ले आए दिन होता, काहे पे लड़ाई होता रे? अरे। कैसे पी ले ससुर, तू छोट भाई आज लगे न पानी। अरे सारे, ई तोर बड़वार भाई बाटे। अरे चला गया होता, एक लोटा पानी लेके चला आया होता। का लड़ाई करते हैं घरा में, खैला डहन मचाया सारे हो। न तोका सब कमाए के बा, न धमाए के बाटे। अरे यहीं बैठा है। का करी? अरे चला जा, का तो कमाई नहीं, भाग जा। अरे, जैसे तो जा, हो जा, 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 जा ना हम। हम जाबो ना, इनका भेजा, हमार नहीं, बियाह, जैसे तो जा, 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 हमार बियाह, हमार बियाह वो होई बाटे, नहीं जान कर टेंशन आए जाए। नहीं, जैसे तो जा, ना जा, जा ना हम। जिन जैसे बियाह कौन तोहार नो हमार, नो हमार। अरे, हो हमार। हाँ। हाँ, जा, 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 हाँ। जा, जा। इनका समझावा, कमाए धमाए जाए, नहीं, ना, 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 मुड़ी का आधा बार झरन गया, वो झर गया, बियाह का मन कुछ नहीं होता है। चुप हो जा, जा, शांत हो जा, जा। हाँ। अबे तोर माई गई है, पंडित के लिए आई है भाई। का करी पंडित? अरे, साढ़े साती चलत बाटे। साढ़े साती चलत। शनि का प्रकोप है। यही भगाए सारे के बस सब सही हो जाए। नहीं, ये वाला शांत हो गई। चुप रहो। बुढ़िया होती होए पंडित के लिए आए के। आवे दे। आवत होए। हाँ। आवत होए। झगड़ा होए ना घरे में। नहीं, कुछ ना होए। ए लौटे, बैठ तारे वाले बैठ। साथ में बैठा, अच्छा तू। पंडित जी, आवा। यही है हमारा। अरे पंडित जी, पंडित जी आवा। पंडित जी नमस्ते। पंडित जी नमस्ते। खुश रहा, खुश रहा। पंडित जी बैठाओ, पंडित जी बैठा, पंडित जी, पंडित जी, पंडित जी बैठा, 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 पंडित जी बैठा, बैठा, बैठा। कुछ लागे पंडित जी? अरे पंडित जी, अरे पंडित जी, हमरे घरे में कुछ ना होता है यार, के यार ढोंगी सोंगी लिया ली ना तू सबे। सारे मारे भी एक लाठी। कहाँ घरे आओ तोरा? शांत रहा बच्चा, शांत रहा। पंडित जी। शांत रहा। हमरे घरे में शनि प्रकोप चलत बा। भूत प्रेत का एकदम साया एकदम मंडरात बा। अरे, साला नहीं तो साले मंडराए लगे। शांत हो जाए, शांत हो जाए, शांत हो जाए। लड़ाई करत है, मर जाई। भूत प्रेत साया मंडरात है, साड़ी नहीं मंडरात है। शांत रहा बच्चा। पंडित जी, कुछ हाँ? लागे? हाँ, ले आओ। फूल ले आओ, फूल ले आओ। पंडित जी। हाँ। कौनो उपाय बतावा, ग्रह शांत होय। अरे शांत हो जाए, शांत हो जाए। सब शांत हो जाए। पंडित जी, ले। ठीक से भाग उठ के, भाग उठ के। का करी हम? पंडित जी आई यहाँ, हाथ जोड़। हाथ जोड़, तू जोड़ा हाथ हो तो हमका ना हाथ जोड़ा क्या है? पंडित जी कुछ करा। करत ही। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। अन्योक्त पार्जितम विदाम वर्तार्थ प्राप्ते च एकादशे समूलम बंद सब मन में अच्छा। काऊ कहेन समोसा मंगाओ कहेन का? अरे शांत बैठे रहा। शनि एकदम मंडरात बा। भूत प्रेत का साया बा। कहाँ बा? कहाँ बा? कहाँ बा? अरे, छू। आ, छू। अरे, एकदम। बचा ले पंडित जी। अरे, बच जाए बच्चा, बच जाए। ए बाबू, बच जाए। कहाँ से भूत प्रेत साया है? चला, चला, बेचा जाए बाजारी। अरे, सारे ऊपर तोरे भूत बाटे। पगला गया। ये भैया, भैया, भैया। तू सारे ज्यादा पंडित वंडित का ध्यान देता है। दिन के दिन तोहार लड़कियन झगड़ा करत होइहैं। आ, पंडित जी। पगलाए, पगलाए भागत होइहैं। ना? नहीं, नहीं, ये चार भागत, हम नहीं भागी। आ, पंडित जी। एक मिलक बियाह भवा, एक मिलक बियाह ना भवा, आ, ना? पंडित जी, एकर बियाह। एकर होबो न करे, एकर होबो न करे। सब हो जाए। चल, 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 चल। हम कहत ही चुप रहो, चुप रहो कहत ही। ओम स्वाहा। ई का गिन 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 स्वाहा, ई कवन गिन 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 गिन? अरे पंडित जी। दादा, 100 रुपया यहाँ रखा। अरे, कौनो मतलब नाहीं है। चुप सा, चुप। लूटा ही आए हैं, बस, बस। शनि के प्रकोप बहुत तगड़ बा, भूत प्रेत का साया बा। अच्छा। 100 रुपया धरा दादा। अच्छा पंडित जी, पंडित जी रखा था ही। अच्छा, मतलब पंडित जी कहा था तुरंत ही 100 रुपये जेबा वहाँ डाल निकाल देबा। जब हम कहा बाबू 10 रुपये दे दे, 10 रुपये तोहरे ना नहीं करे। ओम क्लीं क्लीं चामुंडा स्वाहा। ये धरा, ये धरा। अच्छा, ला। ओम अगड़म बगड़म स्वाहा। अब अगड़म बगड़म कौन स्वाहा हो? 100 रुपया यहाँ धरा। इनका यार। पंडित जी। ओम, ओम नमः शिवाय, शिवाय, शिवाय। 100 रुपया धरा बच्चा गौरी गणेश का। अच्छा पंडित जी। लूटेन तोका पंडित जी, घर दुआर बेच दे, पंडित नाम का ही सब कुर्ता सा। अरे चुप बैठा रहा कहत ही। पंडित जी यहाँ ग्रह शांत करता है। ग्रह ना शांत कर, तोहार घर उजारता हूँ। सब देवी देवता न खुश होइ जाते हैं, तोहार बेटवा ही ज्यादा बोलत बा। अरे पगलान बा, पगलाइ के बा। छोटको के बहुत मारत है। शांत होइ जाए, शांत होइ जाए। मार देबे इनका, का दिन सही सही कहत ही हम। शांति से बैठे रहबे कि नाहीं तई? तू धरा, बूढ़ा मावा, यहाँ धरा। अरे माँ, 2000 नोट रखा देता ही। गोड़ धरा। 2 रुपया ना निकला था भाई, हम कुछ मांगे था। 2000 नोट पंडित जी कैसे थमा देता? पंडित जी इतने दूर से आई हैं। अरे, इनकर पूजा सुने बिदा, हेमा मालिनी, दिव्या भारती, हाँ। ऐश्वर्या राय बोलावत हिन अपने घरे में। अच्छा, अच्छा। और तू सारे गरियावत है पंडित जी क्या? अरे बाबा, बात पंडित बता। जी, हाँ? इनकरे गटई में चूहा घुसुर गया बा। हमार बेटवा पतोह के मार के नैहरे भेज दे, अब उन्हें पगलाइ गया बा। इनका कौनो पंडित जी, ठीक करा। कैसे ठीक करा पंडित जी, ठीक करा। मगर तोहार बेटवा तो बहुत ज्यादा बोलत बा। अबे हम प्रयागराज में गए हैं, मोदी योगी हमसे मिले ही आए रहे। अगर हमार कुछ बड़प्पन न होते तो कैसे पंडित जी, पंडित जी। सब शांत होइ जाए, ग्रह एकदम चलत बा बहुत तगड़। शांत ना का बा, कुल होइ जाए। उहीं का शांत करी, उहीं गोल गोल जलेबी घुमावत है, का वे शांत करी? कौन पंडित है ने? चारों तरफ भूत प्रेत का साया मड़रात बा। कहाँ पंडित जी? वैसे पकड़े बरे हम सब जतन करत ही बच्चा। कहाँ मड़रात बा? अरे तोहका ना दिखाए माता जी। ए बुढ़िया, शांत बैठी रहो। पंडित जी मंत्र पढ़ाता है ना। शांत रहा जा, सबको हाथ जोड़ के बैठ जा। अब मंत्र उच्चारण हम करे चलता ही। पता न कौन मंत्र उच्चारण करे चलता है तू। ई तोहार बेटवा ज्यादा बोलत बा कब्बई से। ओका कहा था, शांत हो जा। केहू नाई बोलत बा, ई ज्यादा बोलत बा। और जितना भूत प्रेत के साया सब बटुरा जात बा। हम चला जाब, हम उठ के चला जाब, हम झारब ना। चला जा, चला जा। नहीं पंडित जी। झारब ना। नहीं पंडित जी, जा जिन, जा जिन, मोर पंडित जी, मोर पंडित जा जिन। जब आइयो साहब तो 2000 रुपया और दा। पंडित जी, 2000। हाँ, दा 2000 ना, दा 10,000 दा। हमसे मांगत 1 रुपया नहीं। अरे, हम देबे करब, का तोसे मांगत ही सारे? हाँ, का मांगत ही? मांगत ही? हाँ जी, मांगा। दे रहा पंडित जी। पंडित जी, 4000 ला। हाँ, चल, ठीक है। हाँ, देखा था कैसे भरता है, देखा था है? वहाँ देखा था है? अबे दादा, हाँ। अबे हमका आम्रपाली खिया जाए के बा। अच्छा, अच्छा। भोजपुरी नामी जानी हस्ती है, उनकर बर्थडे है, जाए के बा, हमका पूजा सुनावे। अच्छा, अच्छा, बर्थडे पूजा सुनावे, आम्रपाली खी रही। हाँ। ये और माना जाना पंडित है। हाँ। ये पंडित अमेरिका से आए यहाँ। अच्छा, अच्छा, अमेरिका में पंडित होते हैं। हाँ, नहीं, तोरे यहाँ पंडित होते हैं। चुप मार के बैठे रहा। हाँ, बैठे ही। पंडित जी, लुटवावा। जल्दी करा पंडित जी, लुटवावा। जल्दी करा। 2000 रुपया और दे। अरे पंडित जी, अबे देता हूँ। अरे, अब शांत ना होते दादा। हाँ, शांत ना होते, जा निकारा, निकारा। पंडित जी, देते ही। हाँ। लेकिन हमरे घर एक भूत भगा दे पंडित जी। सब भगाई दे। एक ठे न रही है। पंडित जी। छटका बेटका होई है, उन्हों बटोला छोड़। पंडित जी, 4000 और ला। हमारे बाबू के घर दूरो लिख दे, तुरंत ही सब हट जाए। शांत रहा बच्चा, नाही तो तोहर मेहररुआ जौन बा ना, उहो भाग जाए। अरे, पंडित जी, बियाह न होत बा। एकर मेहरारू भाग गई पहले से। भाई, अब हम ऐसे ना कह पाऊ, हम चल भाई, हम चल भाई। माना मैं। ना, ना, हम हियाँ हम रहबे न करबै। जा, जा, जा। इतना अपमान हमार होत बा, जस बैठा है ही। ना देग, ना लेके। बेफालतू परेशान है। हम बोलबे करब, करा। जा, बुढ़िया, जा, जा, जा। दुई बोरा गेहूं लाओ। ए बुढ़िया, अरे उठा लो। पंखा, फ्रिज, कूलर कुल उठा के ले जाओ। हाँ, नहीं, नहीं, पंडित जी विदाई करा दे। पंडित जी, पंडित जी, उठा बेटवा, पंखा अब दे दे। उठा। पंडित जी, पंखा अब दे दे भाई। हाँ, दे। ताक तो हम ए बुढ़िया, ले आओ। नहीं, पंखवा दे। ले आओ बुढ़िया। पंडित जी, बस बुढ़िया, बस। पंडित जी। ए, पंखवा दे, ठीक है। ए, पंखवा दे। ठीक है। अब पंडित जी करा, शांत करा। शांत होए। करा, शांत करा पंडित जी। ओम स्वांग, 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 स्वांग। पता नहीं का, कांग, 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 कौआ की नहीं, कांग, कांग, पता है यार। हमारे पंडित जी। जात बा। जात बा ना? जौन शनि छाए रहा मुड़वा पे। हाँ, पंडित जी। धीरे धीरे शांत होत बा। अच्छा। हाँ, तोरे एक बेटवा के देखा, चंदन लगाए ला बेटा। वो ठीक है बेटवा हमार। हाँ, वो एकदम। ठीक है पंडित जी। हाँ। पागल ही सार होई के बाटे। नहीं। मेहरारू सार मार खेदे जब नहीं रे दादा। अच्छा पंडित जी, ये तो ही पंडित जी। दे रहा, दे रहा। ले जाओ, ए भाई, जा तू भूसो में पंडित जी, गेहूं उगाड़े उले। 4000 उल्ला। ठीक है बच्चा, जब बोलो तब आओ। ठीक है पंडित जी। हाँ। अब होई कि ना? हाँ, होई गया। चला पंडित जी। ये तो पंडित जी कैसे जाए? अरे चौरा ना है ना, वो माता जी ए, का बुढ़िया, चौरा उठा ले लेके आवा। उठा ले जा, उठा ले जा, उठा ले जा। चुप। अब टोपिया दे दे, हमार बेटा हो ना, पहले पे बिहान अच्छा। ना बाबा। अरे यार बाबू, हमारे बिहान टोपिया तू। चुप। पंडित जी। बस बुढ़िया, बस, बस। चलिए बच्चा। ए, मार तक ठोक तो ले जा। पंडित जी, आप चला, हम ठेलिए से पहुँचवावत ही। ठीक है, ठीक है। चला। ठीक है। चला पंडित जी, बहरे, बहरे चला। चला, हम बताओ भाई, चला। पंडित जी, बहुत बढ़िया कहा, हमरे घरे के ग्रह शांत कइ दिहा। बहुत बढ़िया पंडित जी, बहुत पंडित जी, बढ़िया। कितना पैसा पाया? पंडित जी। लावा कुछ विदाई उदाई दा, चली अपने घरे। अरे। हमार बुढ़िया लखत होए। अरे पंडित जी, इतना दे और कितना दे? आए, कुछ और दे दे। ठीक है पंडित जी। ला पंडित जी। ला। अरे कुल दे देता। अरे पंडित जी, कुल का कर? अरे कुछ मौत एक दे दे का। पंडित जी, चला। पंडित। लाओ, दक्षिणवा दे। अरे दे दे बुढ़िया, दे दक्षिणा। अरे। अरे वो दे जा, पंडित जी यहाँ। अरे कहे बेटौना का दे दे, बे कहे बेटौना का। का लगा था सारे? गोड़ रख के। आशीर्वाद। तुरंत ही बियाह हो। हम अरे का लगा था? का करी हम? पंडित जी का 4000 रुपया दे, गोड़ रख ले, चला जा। ला पंडित जी। अब की मेहरारू आ जाए तो हाँ। नैहरे जौन भाग के गई, भाग जाए। अब एकदम पूरा शांत पंडित जी, शांत हो जा करा। अरे एकदम शांत हो गया, एकदम घर सुरक्षित हो गया। हे? हाँ? क्या करते हैं? ठेलिया लेके आओ, अब पंडित जी के धान लाद पहुँचाई आओ। तुरंत ही जाता है। जल्दी जा, जा जल्दी, जल्दी लाओ। चली। ये का लखा था? का लखा था? पंडित जी, ये। लाओ, ठेलिया आई, आई। ठेलिया और आगे करा। और आगे ले चल। ए, लौट खींच, अरे का करते, मारा बहिन एक कंडा। कहाँ से उठा जाए? लादा। दुकान में चल गई। पंडित जी, अपन तो। अरे हाँ, ठीक है। हमारे भी एक टोपी है पंडित जी। दोबारा बियाह हो, अगर भाग जाए तो। टेंशन नहीं ले, टेंशन नहीं ले। लावा, लादा जल्दी। काऊ खाबा? और रही घर, ए, तक ठोक ठोक लादा बाबू। ये सब खराब बा। ए बाबू। अरे पंडित जी, हमरा हियाँ ए बाबू, तक ठोक ठोक लादा। चलिए। चली। चल पंडित जी। पंडित जी। आशीर्वाद, आशीर्वाद। बड़ा लहाया पंडित जी। ये सब बच्चा मेहनत करी थे। हमरे बाबू सुनाई देते तो का दाई नहीं लगिन। कै हजार बा पंडित जी? अरे बचवा, अब गिने पड़े तभी पता लागी। हाँ, गिने, गिने। गिनवाई दी क्या हम? हाँ, गिनवाई दे। हाँ। ये थैली में डाल दे। थैली में ना? हाँ। लावा, हमका लावा, गिन दे। नहीं, नहीं। दा, हम गिन देता ही।